हाँ। सही कहेन ना? सही बात, सही। हाँ। चला, चला, सब चला। अगर भैया हम ना आए तो तोरे बाबा से रोइन जाते। आहे, आज सोच लेत ही। का दादा, के लरा? बस का करी, थोड़ा धूप ऊप लागत रही। हाँ। और यही मतलब रही है। थोड़ा तो ना निकरी बा राजू, संझा होई गया। हाँ, संझा होई गया, चलत ही घरे वरे। हाँ, घरे दुआरे चला जाए, का करी, बुढ़ौती शरीर क्या सारे खिराए लागत है। और बतावा, का हाल चाल बा? बस ऐसे घूमत चला आए, हम कहे देखी के ओलरा बाटे हियाँ। हाँ। देखे तो पड़ा हा तो ही, तो सोचे का होई के राजू नहीं के जाई पता करी। अब का करी, आजकल केउ पूछबे ही नहीं करत बूढ़े पुरनिया का, चाहे परा रहा, माछी मारत रहा, मारत रहा, केउ सार पूछे वाला ना है। या माछी काहे मारता राजू? और बतावा? और ठीक बा। हाँ, चला, बढ़िया चाहिए। अरे बाबा, बाबा, का? कुकुर पगलान बा, भागा। कहाँ? अरे बाबा, ठगनिया देखा है। अरे राम हो, बाबा, ठगनिया देखा है। गड़बड़ाई गया। अरे धोतिया ओतिया खुल जा दिया भैया। का बताई भैया, भागत भागत सारे उबियाएगा। कुकरा काट ले, कुकरा काट ले, जल्दी जल्दी दौड़ा रहा। भाग, दौड़ा रहा, भाग, कुकरा काट ले, भाग, पगलान बा, भाग। धोतिया, धोतिया। पगलान बा, भाग, पगलान बा। कहाँ यार, कहाँ से भगाए दिया तू हमें? दादा के साथ। अरे, का बताई बाबा, वही गन्नवा के लगा गयन, अल्लाह शंकर लाग रहा। अब भू भू कह के दौड़ाई ली दादा। अब का बताई? एक तो हम हाफक मरीज रहे राजू। हाँ, तो हम, हाँ भाई, लागिन का बताई? हाँ, हाँ। हाफत तो हमहू है। हाँ। लेकिन हमें ना पता ना कि दादा हमरे दौड़ न पाई हैं। वाह, वाह, कुकरा कहाँ गया? बताई? अच्छा। अब यह छोट के गदहरा, हाँ। अब जल्दी उठाई के लेके भागी, का बताई? देखा था, हमार धोती होती भाई खुली गवा। हाँ दादा, देखेन तो, तोहार तो हाल बहुत ज्यादा खराब है। हाँ, अब का बताई? हाँ यार, तो तोहरे तो कुल्ला करे हुआ, का करे चला गया है? अरे का बताई दादा, हमार किस्मत खराब रही ससुर। हाँ। हाँ, वो सार दौड़ाई ली। अरे, सोच वोच पाया है कि सोचियो ना पाया है? अरे नहीं, बस सोचते शुरुआत केहेन है। हाँ। तो अंते सार घबराई ली ना यार। अच्छा? अरे, तब हम कहें, "चल भैया, भाग जल्दी, छोड़, पानी वानी वहीं गिर गया बाबा, इसे चढ़ाई लेन, बात खत्म है।" का बताई? अच्छा, क्यों बताओ ना जाए, सोचे ना ही, बताओ ना जाए क्यों जने। अरे, तो बाबा। तू ना सोचे है कि ये ना सोचे है? अरे, हम ही तो बैठे रहे नहीं, कहीं भाग, भाग भैया, कुकरा दौड़ाए बा। हाँ। तो चला, सोचे ना आया है। अरे, तो का बा? केहू के बतावत ना जाए बाबा, सही बताए, घरे जाए के सोच लेबे, बात चला, खत्म, चला, हाँ। कौनो बात नहीं ना। अब काट ले चुतरवा में तो। इतना हमें नहीं। हमारे हाथ हो रहे समझ। ना सोचन ठीक केहन ना। अरे यार। अब कुकरम चाट, काट ले चुतरवा में तो। अबे बुढ़ऊ, क्या हो जाते हैं ऐसे? अब खाते हैं, अब सब जने का पूरी सब्जी सारी। अबे अरे तो बाबा का बताई, जान बची लाखों पाए। हाँ। हाँ, ये का ना कहत है। हाँ। चला ठीक बा, फिर आवा चली। चला जा बाबा। चला बताई। नहीं तो कहाँ जाता है सोचे? हाँ, सोचे। अब मैं कहूँ सोचिए तलवा में। वही रामतलिया हाँ, नहीं पर। तो ढेला वेला लेके गाँड़ वाँड़ पोछिए आपन। नहीं, तो पानी जहाँ मिले बाबा, वहीं सोचब, गाड़ी वाड़ी न पोछब, बात खत्म है, हाँ। अच्छा। अच्छा बाबा, मजा ना लिया। हाँ। एक तो कुकुर काट ले, तो मजा लिया थे, राजू। हाँ। अरे, ये तो बुढ़ऊ दादा हालत खिसक गए हैं, का करे? दादा, ये तो ऐसा सोचबे ना करते हक के। वाह देखा। अरे, एक ससुर का कहा दे, छोट भाई है, का बताए। हम देखे। अब यही जानत है बाबा, यही काटत ना। हाँ। कई इंजेक्शन लागत है? 14 है इंजेक्शन लागत। बतावा, ना सोचन भला भा ना। एक ये लागत। हमार पैसो तो बच गए ना। हाँ। अब हम तनिए जाके सोच लो, भैया ठीक आते ही ना। तो ये हाँ। रोज ले जात है करे? अरे रोज लेके ना जाइत भैया, आज हमार किस्मत खराब रही। ई ससुआ पीछे पीछे आइ गए, और अच्छा भा कि आइ गए बाबा, हाँ। अच्छा भा कि आइ गए। हाँ, सही अब पता लागत हम कहूँ यूं कह के बैठा होइत, और उ तो सार भुआ खा चाई। हाँ। बढ़िया भा आइ गए साथे, आज बच गए समझ ले। हाँ। सही कहेन ना? सही बात, सही। हाँ। चला, चला, सब चला। अगर भैया हम ना आए तो तोरे बाबा सिर होइन जाते। आहे, आज सोच ले। सिर हो जाती।